मुदाकरात्तमोदकम् सदा विमुक्तिसाधकम् कलाधरावतंसकम् विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकम् विनाशिदेवदैत्यकम् नताशुभाशुनाशकम् नमामि तम् विनायकम् न तेतरातिभीकरम् नवोदितार्कभास्वरम् नमः सुरारिनिर्जरम् नतादिकापदुद्धरम् सुरेश्वरम् निधीश्वरम् गजेश्वरम् गणेश्वरम् मगेश्वरम् तमाश्रये परात्परम् निरन्तरम् समस्तलोकशङ्करम् निरस्तदैत्यकुञ्चरम् दरेधरोदरम् वरम् वरे भवक्तमक्षरम् कृपाकरम् क्षमाकरम् मुदाकरम् यशस्करम् मनस्करम् नमस्कृताम् नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनम् चिरन्दनोक्तिभाजनम् पुरारिपूर्वनन्दनम् सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणम् धनञ्जयादिभूषणम् कपोलदानवारणम् भजे पुराणवारणम् नितान्तकान्तिदन्तकान्तमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्दहीनमन्दराय कृन्दनम्